ला खाना खाई ले। का रे, काउ बनाए ही तई? सब्जी, चावल, रोटी त बनाए ही। ऐसे बनाई जात है खाना? हम एका खाब ना। काहे ऐसेन कहत हा? बनावे के सहूर पटबो की तोहरे? तबीयत सही नाय रहा, तबे सही नाय बनाए पाए। जबान लड़ावत ही हमसे, जा अंदर जा, हम जाते होटल में खा ले। बाबू हो। का है? हमार तबीयत हमेशा खराब रहत है, चलते डॉक्टर से जांच कराए देता। हमेशा दवाई त खात रहत हू, आराम आराम नाय होतइ? नाही बाबू, आराम नाय रहते। ठीक बा, चला फिर जांच कराए दिया। आवा। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते। डॉक्टर साहेब, हमरे पतोही के ना तबीयत हमेशा ही खराब रहत रहे, जांच कइल त का बा एकरे। ठीक बा, जांच हो जाए। देखा डॉक्टर साहब, अच्छी से जांच करी, जौने एका आराम होइ जाए, बार बार बेराम होत रहत है। हाँ ठीक बा, अच्छे से जांच करब। चला अंदर तू, आवा। हे छोटकी, छोटकी, उठ रे। का हुआ है दीदी? ओलरी अहू हा, तोहका काम धाम करे के नाई ने? दीदी, हमार तबीयत सही नाई ना, हम काम धाम कइयो न पाउब। तोहार जुबान ज्यादा चलत ना, छोटका का आवत तब तोहका लतिवाइत हम। दीदी, तबीयत हमार इतना खराब बा, कैसे काम वाम करब? हाँ, तू ओलरी रह ना, आवत तब बताइत है, नखड़ा ही कतहु की। छोटकाऊ हो। का हुआ है भौजी? तोहार मेहरारू दिन भर ओलरी रहती न, एक्को काम नाय करती। इनकर मन बहुत ज्यादा बढ़ गई बाटे है। एक्को काम धाम नाय करत ही, ऊपर से हमसे जुबान लड़ावत ही। कहाँ बाटी न हो? घरा में ओलरी ही। ए, उठ रे। का भा, केथा भी न उठावत हा? तोहका काम धाम करे के नाहीं, ओलरी बाटू है? हमार तबीयत सही बा नाय, काउ काम धाम करी? काम धाम नाय करे कि तबीयत के बहाना बनावत हू है, हैं? तोहार जांच करे है, तोहरे ब्लड कैंसर बा, तू एक महीना और जीबू बस। डॉक्टर साहब, हमरे ससुर जी की बात जिन बताया। काहे ऐसे बोलत हऊ तू? एक महीना हम जियब, हम सोचत ही सब हंसी खुशी रहें हमरे घरे में। ठीक बाटे, हम ना बताउब। छोटकी, हे छोटकी, छोटकी सोवत बा। अरे, ई का होई गे करे? हे छोटकाऊ, छोटकाऊ, हे छोटकाऊ, छोटकाऊ।